लिहे हो तू। खाए लिहे, का करती? सब भूखा रहा तो गिफ्टे बिदा ना। हम तो गिफ्टे बिदा नाहीं रहित भूखी। काहे, तू जानत हऊ, पाई जाबै त का करे, बोलबू? तोहर आदमी तो देहन तो है मंगलसूत्र बनवाए के। सोना केतना महंगा होइ गवा बा। हाँ, तब का न, तब तो दई देहन है मंगलसूत्र। या दैया देखत हऊ, 1 लाख रुपया में 18 कैरेट होइ गवा बा, बतावा। ए दीदी, का खरीदबू तू? का खरीदब, एक ठे झाड़ू खरीद लेबै, और ओकरे बाद चम्मच उम्मच का के डब्बा सब्बा ले लेब, टिफिन उफिन, और का लेब बहिनी, पैसा कौड़ी नाई बा। हम तो सोचत है ये बा तीन तला हवा झुमका ले। लाई ले झुमका, तोहरे बा, तू लई सकत हू, त ले तू। कहन जाए के तैयाई क्या आऊ है, ढेली ढहरावे बिदा। उ नाई, 2000 रुपये कम पड़ता है। अरे राम रे, तीन तल्ला झुमका ये लेत हू और 2000 रुपये तोहे नाई आटा ताटई। दीदी, होए तो दई दे। नाही, हमरे नाई बाटई। संझा के बर्तन ओर्तन खरीदे चलब तो संगे चलू, 100-200 के बर्तन लई लेबै। ए, चल तू नहीं से हम लई लेबै क्या? फिर संझा का जाबै, सबेरे जाबै। रास्ता में तो रहबै करे दुकान में बर्तने अर्तने का। चल अच्छा, हम आवत ही, पैसा कौड़ी निकाल लेई। चल तू निकाल ले। हाँ, तो तोहरे अगवा कुल निकाल लेब का, देखता कि ले। एक तो ऐसे देखत हूँ मार चोर फैले हन, बाहरे के चोर थोड़े आवत हन, घरे कुल चोर घर घुरवई रहत हन, मार देत हन कुल चीज ये। चला ठीक बा, है लाई ले बड़वार झोला ओला लाई ले। हाँ ठीक बा, जा लाई ले। चली यहीं पूजा आवे देस कमाई। यहाँ क्या तहिंदा झड़ुइया हमइन बटोर देई। तीन तल्लहिया झुमका लेता अटई, बतावा। हमरे नसीब में त नकली नाई न लई लेई, काने में झुलाई लेई। जाए दइया, दइया न देवई ही ना, ऐसे कनवा छुच्छई रखब। जेने सब देख के कहे का बहिनी काने में का नाई बा का। धरे त हई लेकिन पहिनब न निक्यार के। का हो अम्मा, खाना वाना ना खाबू का? दिन भर इहे कचड़ा साफ करत रहबू? तो कब है, अब देखत हऊ गन्हात है, कबहूँ साफ सफाई करत हूँ घरे में। अरे इतना पुरान टीवी होइ गए बा, एक एक का पोछा धोवत हऊ। हाँ, तबे तोहर बाप नया दे दे रहा ना, एक टीवी तो नाई पाऊ। हम तो सोचे दीवाल वाला पाऊबू तो एका फेंक देबई। अब ये पुराने जमाना में चलावत ही। तू हमेशा उहे ताना मारत रहत हू हमें। ए दइये जब अपने माई से कह देबे ना दीवाल वाली टीवी दे दे, सोए के देखी ही। हाँ, तब का पाए होइत त का करे, एका चलाइत जिंदगी भर। चला साल भर त्योहार से हमसे झीठ मत करा, जानू नाई। पैसा ले जाबे शॉपिंग कराई। कैसन पैसा? कैसन पैसा का? पैसा नाई हमरे। पैसा कैसे नाई बाटे? बेटवा कमाए कमाए लियाए, तोहे के दे, तोहरे लगे ना रहते, केकरे लगे रहे पैसा? हाँ, तो का लेवे के बा? सर सामान घरे में एक नहीं आए। हम लियाउब, जवन बताई देबू, जवन चाहे बतावा। अरे राम रे, हर दैया के नहीं जाबू, दू ठो चिम्मच, दू ठो गिलास में उठा लियाबू। हाँ, तब का लेबू, बाल्टी का? हमरे शौक सिंगार बिना पैसा ना रहे तोरे लगे, उ कुली बिन रहाई। शौक सिंगार ना लेवे के बाद धनतेरस है, झाड़ू फाड़ू ले लूहू, एक बाल्टी लोटा जवन ले कोई टाठी माठी ले लूहू, एक कटोरी बर्तन तो इससे खांचा भर बा, एक शुभ चाहे नया, चाहे तनी नान के प्लेट ही ले लूहू, पूजा करे बिना और का अपना चाहे? देखा झुलाए हन काने में कर, हमार नकली नकली पहने थे, इतना दिन से ना दिखाता है। हम काउ पहने हई? हम काउ पहने हई? पितरी के तो पहने हई। अरे राम रे, जेस बोलू। तू हमार बिटिये दे रही, हम अपने पैसा थोड़ो बनवाए हई। तू बनवाए के दे रहू कि का तार मनसेधू? नहीं, मनसेधू हमार नहीं बनवाए देत है। आधा कमाई दाब लेत हू, आधा कमाई देत हन। बड़ा मेहरबानी करत हन। भेज देत हन हमरे खाता में, तब तो भेजे लगी तो फाट छितराई जाए। हाँ, तो जा वहीं पर्स में हमरे 100 रुपये होए, ले ले। 100 रुपये में कोनो काने में गावत है? काने में एक लइही और ई। ये रहिए, हम काने में लइके रहा, बताई देत हई। हाँ, तो चला, हमहू चलब साथे, तुहैं अकेले आए जाए गुड़ई के बा। हाँ, चला, देवाऊ तब। जवन चाहे तवन हम देवाई देबै। हाँ, चला, ठीक बाटे। और खाना खाए ला काढ़ के। इन्हीं घरे में साफ सफाई कई दे, दिवाली आए बाटे, खाली उहे रंगाए लेही निक निक साड़ी, बस चूड़ी पहन लेही मैचिंग मैचिंग, बस होई गए। आजकल के बिटिया पतोह हैं, इनका जानी कवन जंगरे जरिए बा। एदाकी धनतेरस में सोचत हई साल भरे खर्चा बेच बाच कुल निकाल लेई, और जितना उरान पुरान बर्तन हैं कुल पोंछ पाँछ के ही धनतेरस में आपन कल्टियाए देत हई, बल्कि नयका नयका बचाए लेब, अगली दइया काम आए। और पर साल वाला जौन थोड़ बहुत बच गए रहन, ज्यादा स्टॉक लियाए दे रहे ना, एक अड़ोसे पड़ोसे कुल दुकान खोल देथन, यही नाते आज ना एक दुइ दिन पहिले से खोल दे हई, खाली कस्टमर अरे भैया, दुकान लग गए तोहार पहिले ही लगी जात है। हाँ, यही तो हम सोचत रहे कि तू सब कब अइबू। अरे काहे नाई, हम सबे तोहार पुरानी ग्राहक है, याद बा? हमार अम्मा 4 साल पहिले ही मर गईन, वो जब रहीन 10 साल पहिले, हाँ, हाँ। तबही से हम सब तोहरे दुकानी प आवत ही। तब बतावा का देखाई तब? का देखाउबा? अरे चौचक बेलन आबी है, दई देता ना। लहो। अपने मनसेधुआ के ही लाए पीटित। बेलनवा ही ना आए। हाँ। जब पिटहिन के बात ला, एका खचेमटौ ले जा। हाँ। ए भैया, उनकी नैया हमार दलिद्र नाई हवै, हमार सही बा है। तो ओके तेले छौंक के। तो का सोचू, हमार दलिद्र है क्या? हे बहिनी, हाँ, तब अरे, कौन है? हे भैया। बीच में तू जिन बोला, भाई शांत रहा। कैसे तू हमरे मनसेधू क दलिद्र कह दिहू? आज ही दुकान खोले है भाई हम। धनतेरस का आज पूरा व्यवस्थित लगाए है, दुकाने में से कुल सामान बाहरे निकाल दे। अब तू सब यहीं झगड़ी झगड़ा जिन करा। अरे भाई, यहाँ दाई बहुत बढ़िया बढ़िया बर्तन धरे है। अरे यहाँ दाई कुल ना A1 company के पूरा स्टील बतावत है, 304 ग्रेड के स्टील लिया है जिंदल के। ओहो। तब का? सीढ़ी में लगावे के का जिंदल के लेके आई है? हाँ, मतलब मोटा स्टील रहत ना, ब्रांड है। अच्छा, बाप रे बाप। चिम्मच उम्मच जिन ला, ई कुल बहुत सस्ता हौ। कोनो बढ़िया चीज लेबू, हर धनतेरस को होई तू चिम्मच खरीद के ले जात हू। का भाई, ये तो हौ हमरे गरीबी के मजाक उड़ाई देता है। मजाक ना उड़ावत है। ये देखा, मलकिन अल्टा पल्टा देख रही है, इनला तोहू देखा। हलल्ला। अरे भैया, गजब के कटोरी ब्या। ई कुल नया स्टॉक है। सेट नाइने पाँच छठ एकर। कइया उठ सेट, तोहे के जवन चाहे ऊ मिल जाए। हाँ, हाँ, उजर की कटोरी के नीचे में दा। हाँ, इउक सेट बाटे, ले। ए दीदी, हे देखा, नान नान पूरी छाने बिदा। तो दीदी के ना कुरवा में लगा छेद कर दे, ऐसे ही इतना बड़ा बड़ा छेद बा। एक खेला या देखा, चार सेट के कटोरी बाटे। हाँ, ई बढ़िया बा, मेहमान ओहमान आई गयन। हाँ। खीर उर हमरे हियाँ थर हफ्ता ही बनत रहत है। पूजा पाठ करे के होई त ला लोटिया रखे है नन्हवार। इतना नान के भगवान के जल देबई, क्या, कहाँ जनाए? जैसे ई कुल भीड़ भाड़ में लाइन लगाए बहुत अच्छा रहत है, आपन लइके खड़ा रह, अड़ाए उड़ाए न, बड़वाल लोटा त ऐसन का ले लेला। ई निक बई, है दे दे। हम लेबै। ले। अरे तो हम कब्बे देखात रहे। हमरे पास बहुत लोटा बा, तोहई सबे के हम देखावत है, केतना लोटा लेबू? निकाला, वैसे नहीं तू है, हम चाहे। ला लोटा देखा, मलकिन देखा। ई ना लेबै हम, जा। अरे मलकिन, ई लोटा देखा। ए ना बहुत अकबिसही है, लाइन का ई है, दे दे। ला। हाँ, ई सही। हे मलकिन, तू टेंशन जिन ला, ला, ला। नया स्टॉक का लोटा ले जा, छोड़ा। ला। का नया स्टॉक, नया स्टॉक, या कजनी क्या लाग बा? ला, ला, एसी चढ़ावा चल, सबसे बढ़िया। अब का नाही, हम त बड़वार लेबै। हमार है फाइनल करा। चल, ले ले। हे देखा भैया, जितना सामान लेहे जाता है, कुछ साइड में रखे जा। कवन कवन चाहे? ई रखा। चला, ठीक बा। हाँ। 150 का है ई। कैसन 150? तोहरे कुल सामानिये में आग लाग रहा था। अबे एक के बताए, तब से तोहे आग लग गई। हाँ, धनतेरस के दिन सोचत जात कितना लूट पाट लेई। ऐसा ना हो मलकिन, हमारो सब एक पेट बाटे, पेटे बिना बैठा है। नहीं त का करे, हमहू चली त अपन दिवाली मनाई। तो गाड़ लाल करे बिदा। तू लइ ले, तू कान अपने भतरा के लाल करे बिने। बड़ी आऊ है बोलई। हे मलकिन, और का का दिखाई, बतावा जल्दी जल्दी। आ देखावा, हाँ, उन्हन देखावा, मगा होगा। एक बेलनवा वाला फाइनल, लोटवा हमरे ओरी धरा। हाँ, ई तोहार लोटा नहीं नीक लागत हो तो नहीं पहले बेच नहीं, पोछे है, ई तोहार लोटा होइ गई। ई ले मग, ई ले ले। हाँ। पानी पिए बिना मर में ढक्कन लाग रहा था मगा में। हाँ, वह वाला बाटे पगला, का तू सोचत हो? ई हम लेबै। अब लिहू पक्का। ए, देखा मलकिन, दिखाई देत है और मंगाई देब, स्टॉक में बहुत बाटे। हे या बा बगलिया देता कान प्लेटवा नीचवा। ओमन ना आए बाटे ढक्कन। अच्छा। हाँ, उ सादा वाला। दिखाई ले दे, तोहई। का करे देखी जब हमें अरे तो तोहई लिहू, पहले देख ले दो ना। हम लेब। छोड़ा त। अरे हम तोहई देत है मलकिन, देख ले मलकिन, ऐसे मंगाई दे तोहई। अरे त मारू नाश कइ दू। ठोक बजाए के ले, ई मजबूत बा कि नाई? भतार नाई ले आई हऊ, ठोक बजाए के लेबू, बर्तन लेत हऊ, पचक जाए अब हैं। कैसे तू बोला भैया हमका? अरे अब हम पचकाए दे, तू तो हमार 300 के मगाऊ पचक जात। देता हम आई। ला, ला। हे भैया, हो ना धरे है। का मलकिन? ऊ, अब जाना था 2 महीने बाद खिचड़ी आई जाए, ननद के हमरे बहुत लड़ुआ पसंद बा। हाँ। रहत हिन बम्बई। मुच्छी, कहीं ना। मुच्छी झारे वाला। हाँ, बतिये तो सुना। रही बम्बई, कहीं मम्मी रे, लड़ुआ खाए के मन बा। अच्छा। अब मम्मी के सहूर है, ये नाइन बनवे के पड़त त हमें। मोटे दाना के देख, थोड़ा पातर। अदा देखी पहले कवन बा। देखा, एक ऐसन का बाटे, या। बस, बस, यही चाहे। मस्त धइ कराही पे अपन रगड़ ला, ठीक? यही चाहबई करे। और चिप्स उप्स काढ़े वाला लेबू? हाँ, उहो दई दे। हलल्ला। एक अरे, ई त हमरे अगवा बिल्कुल। हाँ, त ई चिप्स एसी देखा, कई वैरायटी के निकले, एसी गाजर छोल सकत हू, एसी चिप्स काट सकत हू, एसी देखा सादा चिप्स कटे, एसी पत्थर के नहीं है, कटिंग कटे, डिजाइन कटे। दई देना, पापड़ ओपड़ बनवाई के अच्छा रहे। हम आउ चाहे एक ऐसा। देखा, ई वाला लेबू, आदी ओदी छोले बिना। लेबू हो मलकिन? बहुत महंग ना आइबे, उ 150 खाओ, 30 रुपये खाओ। तो हमें उ वाला चाहे ना। हे भैया, हाँ भाई। कलछुल अलछुल दा। कलछुल कैसन देखबू? हला ला देखा, कुल नया नया स्टॉक कलछुल आई हन। मजबूत द तनी, जौने लड़कियन के मारी टूटे नहीं। हला ला। अरे डालौ बाप छौका रे। मरबौ करे, और एखे ई बा। नाही है, इहे तब द, डबल काम करे। देखा, अब छोट हमरे पास जगह बाटे, त हम कुल भर नाय पाए। हाँ, हर मेल के रखे है, जवन देख के पसंद करबू, दुकाने में से मंगाए देब। पलेटवा देता तू तो गचर गचर मस्त जोता। हला ला, मलकिन पलेटवा देख ले, तोहरे सब चक्कर मार कुल गिर पड़ जात बाटे। हे, ई कैसे दी है? 150 का है। चला, ई दे दे, बढ़िया बा। हला, ये कलछुलिए देखा। कलछुलिए एक लेहे ना भैया। पूड़ी छाने बिना देख ले। ई निक लागत सादा बा, अइसन का नाही, उ न लेबै, ई ठीक बा, ई छेदावत बा। और जैसे टोप ओप रहत है छोटवार, ओमन सब्जी उब्जी धई दिउ, टेबले बैठ खात होत हऊ थोड़ा प्रोफेशनल ढंग से, तो हमरे पास बड़ा बड़ा चम्मच बा हन। देखा, ई कुल जैसे चावल निकाले नहीं बिना। देखावा। बहुत अच्छा लागत मलकिन, समझत ना हो बात, देखा हो। हे भैया, हाँ। एमन तीने ठे रहा का? और जवन चाहे तो है, हम मंगाई देत हई। हला ला और प्लेटवा के स्टॉकवा ध्यान दिया, चट्टी न हुआ है। हे भैया, देखा हो, एक एक जनी सामान ला, नहीं तो हम अकेले पागल होइ जाबे। पागल तो तू। चट्टिन है, के समय चट्टिन कहा कहू? काहे ना, अगली दाई गई रहू, बर्तन खरीदे, टोपई भर लियाऊ। हे मलकिन, जल्दी जल्दी बताओ, और का दिखाई? जौनई दिखाई देबा, तौनई देख लेब देवर। तब काल मिले, तब दिखाई। अरे बर्तन। अच्छा, ई चम्मचवा देखा, ऐसे चाउर निकाल सकत तू, यूं से चाउर निकाल सकत तू, दाली वाला देखा या बा। धाय धाय, ये चम्मच है, चम्मच करे है, छुरी उड़ी दिखावा। हाँ, मलकिन लेतुन छुरी। हाँ, मतलब ई ले ले, अरे 50 भैया, रुपये का। हम कही यार रेत ही देबा। नहीं, 50 रुपये का। बड़वार नहीं धरे है। अरे, इहउ ले ले, इहउ ले ले मलकिन। और लमहर चाहे थे अल्ला, दू दू ठे। हाँ। ई देखा, 75 रुपये का हुआ, ई 80 रुपये का। नीला ड्रम हुआ। आय, हाँ। नीला ड्रम नाहीं बेचता? नाहीं। बोगज बोगज को ही नीले ड्रम अरे में। मलकिन, शुभ शुभ बतिया, आज धनतेरस आवे वाला बाटे, ओकरे बाद दिवाली बा। हाँ, तो चकुओ तो ऐसे धरे है, ऐसी काव कटे? तू लेबू? हाँ, लेत ही ने। ला चक्कू ये ला। अरे, उनका वो का करी चक्कू, वो अपने जुबनिये से काम चलाए लेथिन। अच्छा, वो चूल उल बारा तू का? हाँ। फुकना उकना चाहे तो ले ले। नया चूल बारित पूछत तक जिंदगी बीती जात चूल बारत बारत। ई ले ले 70-80 रुपये का। ये है चोखबा। आय? चोखबा? हाँ, देख तू, देख तू ना, चोख बा। देखा तई मुड़ी कटबा का? जीरा उरा रखे खोई तैसन डब्बा ले सकत ही। ए हाँ। दीदी, अपन हथवा दे रची। का करबू? कुछ ना करब, ये देखब रची। अरे मलकिन कुल चोख चाख बा। हाँ? अरे? चोख देखी, हड्डी हड्डी कटता, मुर्गा काटे भी दा। का का फाइनल भा मलकिन बतावा? अरे गजब। 5 लीटर खाओ। अच्छा। हाँ। खोला तनी देखी। ज्यादा महंग ना आए बा। यारी का बा का, एन्ने त और बढ़ावत है ने, बउआन है ने। देख मलकिन। आ के हमार फोन पे फोन करता? अब इनका बताई त लगी है भड़काई। हेलो, का नवी गाड़ू आई है बाजारे? पैसा तो भेजा ना, स्कैनर भेजे का यूजर मार दा। अब दूसर का करही लाग। चला ठीक बा, रखा तही। आ, केतना पटाए है सड़म्फवा? हे मलकिन, कुकरवा ले ले। हाँ, ले लेबै। तू सोइल भैया, नींद आवता, टाइम होइ गया बस सोवै के। नाही मलकिन, दिना रतिया इहे कुल बंडर भांटी करत करत एकदम पगला जाइत है। ए भैया, बुरा जिन माना, सुनी है तू ऑर्केस्ट्रा में नाचत है दाढ़ी छलाई के, मस्करा उस्करा खूब लगाए ऊ जैसे है। सीजन सीजन बात हुए, अपन समय समय पर अपन जौन मन करत तौन करा करी। अच्छा। पैसा जानत हऊ, पेटे बिने मनई कुल करत है। हाँ, चाय पिए बिने कप उप चट्टे दे दे। हाँ, ले ले। हाँ। हे सड़म्फा, हाँ। ढेर फोन आवत होई सबका, तो चल तू कहन बोलाए ले, शॉपिंग कइ लिहा जाए। का करे बोलाए ले, ई तोहई बिदा? तबई ते कही, तोरे कैसे चार चक्का आइ गया, तीन तल्ला क झुमका आइ गया, तोर भतार ते इतना कमात नाई, चार चार भतारे कमाई खावे त कुलई आइ जाए। कैसन कुलई आइ जाए? हे मलकिन, कपा देखा। हाँ, निक बा। ई देखा, डंडी वाला कप हो, हमरे पास सादा कप बाटे, जौन प्लेटे में धइके चाय पी सकत हे भैया, नान नान गिलास दे देता। देखा या। हाँ, ई निक लागत ई जैसे ना। बम्बई की नाई? हाँ, अब जैसे ई डिजाइनिंग खोरी होइ गई, एक डिजाइन का, अब यही में ऐसे धइ के चाय पी सकत है, नहीं तो ऐसन का हमरे पास प्लेट बाटेन, ऐसे देखा केहू चाय परस दिए, जरबो न करे। दू ठे दे सेट आइटम। हाँ, दो सेट ले ले तू। ला, ई दू ठे तू कप पकड़ा, एक प्लेटवा और दे दे। हाँ, प्लेटवा छोटवार दे, बड़वार दे? ये देना निचवा वाला। हला, ले ले। कैसे देता है, बताए जाया। ई देखा, 70-70 रुपये के दुनो प्लेट होइ जाए। आग लागे जाए, हला धइल, हम ना लेबै। 25-25 रुपये कप देत है। हम ना लेबै ई 70 रुपये। 5 पॉइंट माइनस होइ जाए। ई 40 रुपये में देता है, बतावा। तू दुकनिये हमार 40 रुपये में लइ ले। हमहू पैसा लगाइ के लियाई है मलकिन, समझत नाहीं हऊ तू। ए भैया, प्लेटवा ना लेबै। तोहन जवन लेके होई तवन तोहन बतावा, हम देखाई, हमरे अगवा अगवा हाथ जिन नावा दरे दरे। हाँ। अगवा जिन हथवा नावेन करे। नमकीन उमकीन जैसे मेर मेहमान आइ गए, नु प्लेटे में चाय दइ के दुइ जोड़ा इहो लइ सकत हो। हाँ, टिफिन उफिन धरे हुआ दा लड़कियन खाना खाए के। टिफिन मलिकार काइट लेबा। एक देखा यह बा। बर्रई बा है क्या? भर बनाता है कब वैसे? ई जैसे मनसेधू के दे सकत हू, ई जैसे नन्हवा लड़कियन में ना। ये दे दे। अब हम और नहीं के देखाया कुल ओहरे मिला रहा, मिला रहा। का लेबू बोला? नहीं मिला रहा, का करे बोली? दरअसल मलकिन ये जब आवत हिन ना, ढेर सामान हमरे यहाँ से लइ जात हिन। हाँ, तब का ना तुहू लेत है ढेर सामान। हम पुरान कस्टमर है ना। हाँ। का मलकिन? कुछ नाई खजुआता। कुछ चोरा लिहू का? नाही राजू, तो हूँ चोरा देखू, निकाल दूँ, नहीं तो हम हाथ नाई देबै। पागल हो गला है का? ये कुल जाने है का? भल मनई घरे खाई है। उ तो अब हम कैमरवा में अपने देख लेबै ना। कैमरा लाग। और का लेबू? लेब दादा, उन्हें समनिया। ऐसन का ले ले कुछ? नाही, उन्हें समनिया दा। का लेबू? ले सही फोन। इनकर त फोने फोन आवत, धाई धाई गोई गोई करता। साइलेंट करे हन, वाइब्रेट करता। बड़का वाला दा। जानत छोट मोट चीज लेइत नाई। हाँ, बड़वार सिस्टम ही बाटे तोहार, त का करबू ला? माने परिवार बड़वार बा तोहार, ला पकड़ा। नाही, पहिले जवन कहे रहा, सही ही कहे रहा। हाँ, सही। मलकिन बतावा का का लेबू? तू त ई मोबाइलिया में परेशान हऊ, के हऊ दे तू, हम हाय हेलो कह दे। तू का करे करबा, तोहार का जात है ये? देखू तोरू जीन हमार डब्बवा। खुली गे। ब्रांडेड कंपनी के डब्बा हुए और एक चीज जानत हू? बस होई गया बा। ढक्कन के साथ साथ पेनी एकर बहुत मजबूत बा। हाँ, ला। मलकिन गिलास उलास? हाँ, दा गिलासियो दे दे। ला तोहूँ देखा, ला तोहूँ देखा, कुल नया नया स्टॉक आई है, जितनी गिलास। नीक नीक ना ओहर देहे जाए। अरे ले, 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 भतरा काटी सब खइयवा। ला मलकिन देखा। अला, ला। देख, यही कुल एक मेल। भैया, एकर जोड़ा एक दा। एक मेल के कुल गिलास हैं। दुइये लेब जाना। ठीक बाटे। ला। और का लेबू मलकिन बतावा? हे छोटका, टोप वोप लेबू, खीर ऊर बनवैबी दा? टोप। अरे आराम से। हाँ, आराम से निकाला। त कैठ लेबू अम्मन से? देखा ताई पहले ले। देखत हऊ तब का वहरिया से मांग लेत हऊ गिलसवा, वो लेत हई ना। हाँ, चम्मचवा धरई वाला देखी। एमन बहुत जैसे नया नया सामान लिया है। एमन जैसे चम्मच ऐसे धई सकत हू, चक्कू धई सकत हू। उल्टा ही भैया। कुछ भी मान ला, ऐसे चक्कू धई सकत हू। ऐसे धई अब ई कुल काम ना करे, कैसे जानी धरे वाला धरे। ऐसे चक्कू धई, उल्टा ना हो ना? नहीं। नहीं तो ऐसे धई दे। नहीं, गोप हाँ, ठीक बा। हाँ। ऐसे चक्कू उक्कू धई के अपन किचन में धई दे, जौन जरूरत लगे एक चम्मच ना एक प्लेटे में ऐसे गप से परोस दे। हाँ, ई निक बा, दई दे। हाँ। स्टैंडवा में चाहत रहा। अच्छा। हाँ, मस्त लागता। ठीक बा, ले ले। ए भैया, बड़वार बर्तन के स्टैंड नाई धरे है, हाँ? हमरे पास कुल बाटे। त निकाल के गोदमिये में से गड़िये पे लदवाई दी है। चला ठीक बाटे। ला। काहे ई लिए दिखाई दे तो है? नाही, रहई दे। ई लेत हऊ कि नाही? लेबै एक आधा। चम्मचवा फ्री का ही सा? नाही, चम्मचवा चक्कुइया थोड़ी फ्री बा। ए भैया। का? एमन कुछ बा नाही और फ्री? एमन फ्री बा ना, एकर ढक्कन। तो नंगा थोड़ी कुल फ्री एक चक्कर में पड़ी रहथिन। तू नाही परी हऊ का? हाँ, परी हऊ। अरे, कपड़ा के दुकान नाई हऊ, साड़ी लेबू, पेटीकोट फ्री लगाई देबै, ब्लाउज फ्री लगाई देबै, बर्तने के दुकान हऊ गई। बहुत कह सके का चम्मच उम्मच हे देख सड़म्फवा। देखा था, देखे हैं। केतना नीक लागता। और भाई, ये कुछ नया? नए में बहुत कुछ बा। देखा, छोट छोट डब्बा हन, तेल ओल रखे बिना बियाहे शादी में उ जैसे देखे जात बड़ा के लेहे डब्बा लेब का? टोप बाटे, देखा, छोटवारा टोप बाटे, दाल ओल लइके दुई परानी खाए पी सकत। सड़म्फवा। ए भैया, डिब्बा में कुछ फ्री ना आते है, ले लेता ही। चल ठीक बाटे, ले ले। तो पैसा जोड़ दे। देखी। कैसन देखी हम? अरे। लेता ही ना। तू का करबू देख? एक मिनट। हटा, तोहार का जाता है? हम लेते हैं डब्बा। अरे तो सामान उन करे हो, देखी ही ना, देखा भैया। मलिकार, देखी कई रुपया वाला डब्बवा है। हाँ, देखा, दू चम्मच बा है। ये है, जौन हे रखे हुए भरे हैं। चोराउओ करत हिन का हो? तो का जाने है यार? अरे राम रे, कहत हईन दू चम्मच है, देखा। अरे, उहे दू चम्मच तोहे देखाइत ना का? ऐसे बोलत है। एक काम कर, जब ले लागू तो कुल सामान आपन चेक कराई दू, त यहीं रह अब एनहु चेक कर लिहे धोती उतरवाई के। ऊ तो अब एनहु चेक करा लिहे ना। चेक करते न काहे ना? ए भाई, ये पन्नी ओन्नी ले भरा सामान हमारा, हिसाब करा। हाँ, ठीक बा। हाँ, देखा, ई वाला पलटा ले। भैया, सॉरी। हाँ। ई बेलना ले। ई कै रुपये के बताए रहे? 150 के ना? हाँ, लई। और ई बेलना डेढ़, ई ले। 300। अरे राम रे, 75 रुपये। टिफिन ले, जोड़े जा। हाँ, ठीक बा। करिए बच्चा, टिफिन हो गया, चलो, 450 रुपये हो गया। तो ले ले तू ना। हे ही देखा। हाँ, ठीक बा, 150 रुपये के बताए रहे। हाँ, दे, दे। मुँह में जिन चोखू कोनो चीज, बस। दे, दे। कुल हिसाब करा भैया, अब चली। हम जोड़े जात है, तू दे। ई कब लैलू? ई ना लेब, का करब ई? नहीं, ठीक बा, जोड़ लेत है हम ना। नहीं भैया, का करब, छोले कोनो वाला। बात नहीं, दे। छोले वाला भैया, एक लेहे है का, कितना छोलब? दा फुकनिया दा। ई लेब। ला भैया, बस हिसाब कइ दे अब। बार भैया, डिजिटल होइ गया है तो हूँ। अरे, अब सब यहीं कहीं भैया, स्कैनर दा, स्कैनर दा, कितना हम छुट्टा लिया लिया देई सबके। हाँ। ओ, तोहार होइ गया 1150। ठीक बा, उनकर जोड़ ला। द हो काका। हाँ, ले। जोड़े जाए। अरे, हम उ जोड़त है। डब्बवा कितने दी है? कुछ मार दू का हो? नाही भैया, मार के देखी। नहाए नाही यही ने। कुछ चोराउत ना है? नाही भैया। अरे, बहुत कस्टमर आवत हैं, लागत हैं दिवाली धनतेरस जगावे। तब उमन कही क्या? अब मेहरारू हइन कतौ खोस खास लेही, तब हम कहाँ हाथ ना हो? सही है कहता है। ले। हाँ। का रहा चमका है? भैया, कहत है निकाल दिहू। ए बबलुआ, बल्लुआ, तई करनवा के बोलाउ त रे। निकाल दूँ, कहत ही नहीं तो कुछ नहीं भैया, ऐसे ही हमार लड़कन शरीर बोलावत है, वहाँ हाथ नवा चेक कराई लेते हैं। ऐसे ही शरीर यही हमार बा। अरे हम वहाँ देखवाए लेत है। ए भैया, हमार देखबा जोड़बा कि नहीं, केतने का डब्बा बा? ई डब्बा तोहार 350 का है। और दू गिलास ले हऊ, 75-75 रुपये के चम्मच मिलाए के होई गवा। और ई दू लोटिया और गिलास बर्तन। हे मलकिन, तू 1150 रुपये दे, जा घर जानू। भैया राज का, हाँ, तू बड़ा ध्यान देत है। दा जल्दी से पैसा दे। कितना? 1300 रुपये। 1300 और 350 का, 200 का डब्बा लेब। 200 का ना मिल पाए, तू काहे कुल चीजिए चोरावत हऊ? देखत ही भैया। चला ठीक बा, जौन ले एक ले लू, अब हाँ, तो पैसवा लेत की तब बताओ। द, द 1300 रुपये द तो हम। 1150। हाँ, और जौन घुसाई लू अपने ब्लाउजवा में उ? कहाँ कुछ घुसाई ले है? हम तो डिस्काउंट लगाए के बता रहे, अब डिस्काउंट न लागे। द। हाँ, सड़म्फा नाई चोराए हैं इनका। कहो। चोराए है। हमने दे गाड़ी फोन है ना, क्या जब पैसा पाड़ी जाई है। देखी हो। का देखबा है, अब पैसा हाथे में ले है, का देखबा? चल द पैसा दे जे, फटाफट सामान ले ले अपन, अपन जा। चक्कू ये तो जोड़ा है। ई कैसन 500? 500 का होए? काहे ना होए 500 में? The, the, the मलकिन। आई जा। The, the, the. ये गड़ा कार्टून दे है। हे, आई अपने आशिक लोग के कह दिया तू सड़म्फा ना, 500 है ही मार देते ना, हम देब बाद में। अच्छा, हाँ। फोटो भेजा। खियाए हऊ ना उन्हें। हला। खियाए हऊ जन कमा कमाई तो है दे ही। ला जल्दी से ऑनलाइन करावा, बाकी पैसा 500 थोड़ी सामान हऊ। और जल्दी से फोटो खींच के भेज के ऑनलाइन करावा। द मलकिन तोहू पैसा द। अब नदी गाड़ी को, हाँ। हेलो, स्कैनर भेजत है रची, पैसा मार देता। उधार बाकी। का उधार? ए, तोहर हर साल उधार रहता, अगली दई 100 रुपये उधार रहा, वह देत हूँ, फिर ऐसा ले जाता हूँ। हाँ, दे दियब ना। नाहीं, हम पैसा दे, नहीं तो बर्तन रख ले। ए भैया, मारत है ना बा, फोटो खींच के भेजी ही। हमें दिखाई दू तब यहाँ सीलू। हाँ रे, हम भेजता नहीं ना जी घर जल्दी से। द मलकिन, द पैसा द, चला। तो देहे ना। अरे, इतने में का होए? 1300 रुपये भा। 1300 कहाँ से भा? 1150 भा रहा। ला धरा सामान जल्दी से लेके चली। चला, हम तोरे गाड़ी में धरवावत है। हेलो, ए भैया, ला फोटो देखा। हाँ, ठीक बा, जा। और 500 दे, 1000 मरवाए है। तो तोहार 1300 भा है, हला? हाँ, दा। बाकी पैसा अपन वापस ले ले। कैसा सौठ देता है? अरे, जौन चोराए पचराए होबू, अब कुल वही बराबर हो जाए। ई कुल नाई है। ए भैया, तोहउ बेलौजिया में पैसा ना आवत का? जेबा पहिने है, अंदर में सेट है। जैसे मान ला। 500 दा, 1000 मरवाए है, 300 डिस्काउंट। अब हम पगलाई जाब, हट के चली जात जाऊ, अब पैसा ना दे पाऊ हम। कैसन हट के चली जात जाऊ? 1000 मरवाए दे, 500 कैश दे, तब आऊ। ठीक बा, दा। हाँ, दा 500। डब्बा हमार जिन ले जाऊ, हलल्ला। का हो मलकिन? अरे भैया। हाँ, दा। दवाई खाए ले रहे ना। दा, दिवाली जिन जगावन नहीं, अब लाल कइ के भेजब। अब ले बहुत जो गए हैं। हर साल आवत हू, एक नाते कुछ बोलत ना है। चोराए चोराए चली जात हू, देखा करत हई, बोलत ना है। उ तो हम सोचत हई, तोहसी ना है मुनाफा कमात का। कौनो दवाई खाए ले रहे, जैसे एलर्जी होइ गवा बा। एलर्जी होइ गवा बा? खजुआवे वाला दे दे का है, इस रगड़ दे ऐसे तीन चार दाई। चमड़िए छोला जाए। हम आपन सामान भरे है। बिना देखा एक तो भरू जिन। हाँ। वैसे ही मार दे एक मुक्का मलकिन, भाई तोहरे मुँहे पे घाव लग जाए। दा, हमार गिलास जुठारा जिन, सब जानत हौ पूजे पाजे बिना लेत हन, और तू मुँहे में ना लेत हौ। होई गया, हम आपन सामान भरे है। ठीक बा, ठीक बा, जा। हे सड़म्फा, झोलवा नाई लइए हमरा, उही में रख ले समनिया। ना, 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 आई भान। देबा झिल्ली उल्ली? कहो, दुनू डब्बो हमार बेचाए का हमें के? हाँ, एक। अच्छा, एक के तू, तो तोहार 200 रुपये बढ़ा था। केथा का? डब्बवा का। काहे डब्बवा के जोड़े त रहा? पहले उनका देख ले, झोला चेक कैली है। कैसा झोला चेक कैले ही? उनके सामने सब भरे है। दे, हमरे बड़ा ध्यान देता है। लइया वो देखवावा हो। कैसा ना भरना भरा वो कारण में, ना बर्तन ऊपर चढ़ जाए। दू ठे कस्टमर I गया ना, हम इतने में परेशान हो गए। चेक कैले झोला, भोगबा बहुत। दा हो। कैसन चेक करबा जा कही है? देखा जा। का देखा जा? अरे, साल भर के त्योहार है, कुछ लग जाए। चलता ही भैया, मामू। चला ठीक बाटे, जा। जा, हम तोहार सामान तोहरे रिक्शा में भिजवा देते हैं बेटवा से। ठीक बाटे। जा। चलता ही। जा, जा। बाकी जौन पैसा रह जात बा, भेज देहु। लेकिन एक मिनट, जौन कुल लेहे है, उधरे जाऊ। कहाँ कुछ लेहे है भैया, तोहे मेरे ऊपर विश्वास है ना, इन्हें अपने सास के कसम खाता ही, जाऊ हम कुछ चोराई। चिमटा ना चोराए है, पागल है का? चिमटा लाल के छुअउबा का? लाल के ना छुआउब। बाजता कि नाय? हाँ, बाज। हाँ, तब हाँ देख लेत है ना, कुछ ले आओ कि नाय। का चोरावत हो? हटावत तनी रच के। भैया। नाय, रच के हटाई दे। हटाई दे भौजी, हम देखत है तू कुल मार खोसे खासे हो। या, निकाला, निकाला, फट से जल्दी से निकाला। निकाला, निकाला, आजू बाद हमरे दुकाने पे देखाओ जी, नहीं से निकुरो काछ लेबै। हाँ। द, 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 बर्तन कुछ नहीं ले है भैया। अरे, ती लोहा टांगे है वो? द, द, फट से द। हटावा, हाथ हटावा। और ये देखी। निकाला, निकाला, जल्दी से निकाला। अरे भैया, कुछ ना या, मंगलसूत्र पहने है ना, टनटनाता। अच्छा, ई टनटनात मंगलसूत्र ना? अरे, ई क्या हो? आज बक्कल लगाए है भैया, हला ला कटोरी एक ले रहे ला। अरे बप्पा रे बप्पा, इतना भारी ला जाई, सिस्टम। लेट होता लड़कियन के। जा जी न भाई, बैठी रहू, बतावत है, इतना भारी सिस्टम बा, कितनी बड़ी कटोरी हमार जात बा। आय? और ई का बाजता? पाई तो है मोबाइल ही। ई क्या बाजता? खोला, मुड़ खोला। अब बक्कल है भैया, चलता ही ना। अरे बक्कल चारों ओरी। अरे राम रे राम, ई बक्कल है हो? तू तो मारू नाक कटाई दू। ई क्या है? कुल चम्मचवा चोराइ लिहे। कब सोचा, आँखी के सामने से धोखा, जवन चोरी जगावत है। अरे राम रे राम, जा, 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 जा मलकिन, जा, चुप मार के जा, निकल जा। हे भैया। अब पैसा जौन बचा बा ना, हमार पहुँचवाइ दिहू आज। हे भैया। हाँ। 100 रुपया उ ले लिहा, केहू से बताया जिन भाई। अरे अब तो जई जने अही तई जने के बताउब कि फलाने के मेहरारू ऐसे बा। तोहे तोहरे मेहरारू ती ले आक। 100 रुपया उ ले लिहा, केहू बताया जिन, बड़ी बदनामी होए। दे 100 रुपये। सोचे रहे पड़ोसे में हमरे एक जनी कोहड़ा लौकी बोए हईन, दीपावली एक दिने चोराइ के जगाइ लेई, तहाँ तोहरे हिये जगी गे। जगी गे? केहू के बताया जिन। चला ठीक बा, ना बताउब, हट के जा, जा। मारू कुल तू सभी दुइ ठे सामान लेके चक्कर में हमार पूरा एकदम भरभंड कइने आवत हो। हे समनिया भैया पहुँचाइ दिहे। हाँ ठीक, पहुँचवा देत हई। चलत ही। जा, जा। हो डब्बो उब्बो न लइ जाबा का? कवन? हो कुल। लइ जाब कुल धीरे धीरे, आपन का दिक्कत है। अरे राम रे, कहाँ कहाँ रखे रही भैया, ऐसे ऐसे गिरहक आ जाए तब तो हमार सत्यानाश होइ जाए। दुइ रोटी कमाए बिना हमहू बैठा है, सोचे पुरान दुरान बर्तन निकाल देई तो हमरे ऊपर भारी परत बा। एक एक कैसे चोराइ ले जाई तब तो बेचिन न पाउब। कुल सही कइले, ये वहाँ फिर गिरहक आ जाई। इनकर सामानो भेजवावे बेटो, ए बेटवा, तई ले जो उनकर सामान पहुँचाई आवा। आइए भैया, आइए, धनतेरस का बम्पर धमाका। कुल बर्तन पुरनका पोंछ पोंछ चमकाइ देत हई कि एकाक चम्मच सम्मच झटक लइ जाए ना, तो ही मैनेज होइ जाए। लोटा 75 रुपये के बेच दे, 50 रुपये के हुए, 5 रुपये के चम्मच चला जाए। आवा, बैठा। का देखाई चाची? ये जवन ले दुलहिन हमार देखाई। का लेबू दुलहिन, बतावा। अरे भैया, देखाओ तो, हाँ, कुकरवा देखी तनी त। यही कहाँ कुकुर सुकुर बेचत हई हम? कुकुर ना, कुकर कहे है। कुकर है तेरी की। तो हाँ, ओहरे सुनत है। ला, 5 लीटर का। हाँ। रुका, खोल दे। अरे, तिही दलिया थोड़ी नाइफ खोल देता है यार। नहीं, हला ला, देख ले। आ, देखा अम्मा कैसन बा। कुकर का होए? अरे, ई पहिले वाला कुकर ना हउ मलकिन, देखा, ई अइसन कुकर हउ ना, एमन अब वाल लग के आवत ह, वाल। मान ले तोहार सीटी जाम होइ गई, वैसे वो आजकल के मेहरारू के जांगर ना होते के खोद खाद के साफ करें। अगर सीटी जाम होइ गई और सीटी नाहीं मारता तो यहाँ से वाल फट जाए, लेकिन कुकर कभो दगे न। ई चीज के फायदा। कुकर हमें ना चाही, बहुत महंग होए। एक चिम्मच सिम्मच ला चला। एक सीटी में भात पक जाए। एक मिनट, साल भरे में त्योहार आवत है, देखे एक चिम्मच लेके जाई, ई भी लिए गए हो बाजारे। एक ना मलकिन, जे कहा तेक लग जाए। हला ला, ला चम्मच ला। अरे तो लइके तो कुले चली जाई, पैसा तो रहे चाहे, हमार बुढ़िया जौन कंजूस हौ। बिना पैसा का ही हौ। तब बतावत चम्मचवा दे दे दू चट्ठे। ये दू ठे ला बस चला। एके प्लेट ले ले, एके कलछुल। और बतावा का का दिखाई? देखा है या नॉन स्टिकी तावा, देखत हऊ ना? अरे अम्मा। बिना तेल ना ए पर कोनो चीज बनाए सकत हू, खाली रच के तेल लागे। हाँ, इहे ले लेत हई, अच्छा लगता। अरे कितने हवे पूछबू पहले? हाँ, कितने का भैया? बस मात्र 450 रुपये। ले, 400 के एक चीज लेबू तो सड़िया कहाँ से लेबू? पहले तू बतिया ले। के हऊ अम्मा बार बार धुने बा है? अरे होए के हो, वैसे बहेतुन बहुत फोन करत हन। अब आप पैसा मंगबो तो गाड़े जर जाए। हाँ। तो कहीं आज भियान, आज भियान लगाए रही, एक एक महीना लगाए देही, 1000 रुपया ले दे। ए दुल्हन, जल उल छोड़े बिना लोटा चाहे तो ले ले। अरे भैया, हमरे बूढ़ा है ना, पिदरी के रखे है ने के का अरे करब? लक्ष्मी पूजा बिना एके ले सकत हो। हाँ, अम्मा, ई तो ये भगवान हो, ये तो ब्लॉक कर दे क्या? हला, चना मिर्च बनाऊ घरे में, ते मन नाई के अपन थोड़ थोड़ सबके दे दू। अरे दुल्हन, हम पितरी के लोटा धरे है, जल चढ़ावत हो, तो ये क्या करबू? नान, नान, रह दे, अरे, नीक लागत है। अरे, स्टील ना, कसकुट है। अरे नहीं भैया, मैं बर्तन ना लेबे, एक ला कौनो प्लेट सलेट चला। तो बतावा, अच्छा, जवन चाहे ऊ बतावा, ऊ दे दे। आ, तो हई ले ले तब, रहा गया, का करे, तब हमें लिया चली आऊ। हाँ, तो एक लेबू कि कुल पूरा दुकानिये खरीद लेबू? अरे, तो देखा देबू, क्वालिटी देखी, पर्सनालिटी देखी, तब न लेब। देखे से पेट भरत। दुल्हा देखा या एहन पर्सनालिटी देखत है। अरे, तो भैया, आज ले जाए, काल टूट जाए, उ सही रहे, पैसा लगा ले जाए। केकर गारंटी बा? मनई गारंटी बा? तोहार गारंटी बा कि तू जाबू त घरे पहुँचबू? मलकिन, अब बोलवावा जिन, हलल्ला। आई तनी। बेलना दू ठो बा हमरे लगे। फुकना ले रे, चूल्हा फूके के। हाँ, अब गैस भरावा, हम चूल्हा सूल्हा थोड़े फूके जाबा। अरे मलकिन, एक चीज तोहे देखइबे ना, देखइबे ना के दुल्हन, देखा चक्कू। देखा तो अम्मा, दिन दहाड़ा होकत हन है। नाही अम्मा, अम्मा तो, तोहू देखा। अरे हमें जिन दिखाओ भैया। अरे बाप रे बाप, बड़ी बड़ी रखे है ला। सास पतोह अपन लड़ू त अपन एक खौजार चलाऊ। रेत देता बुढ़िया के ना, सही रहता है। तोहार सास हईन? हाँ। पकड़ा। भाई की। हे चाची, ई तोहार पतोह हईन? हाँ। ला पकड़ा। नाही, ई नीक बा। हाँ, तब भोग देबे। बस, तब अपन लइ जा, एक चक्कू खरीद के देखा जाए। अरे राम रे राम, के कहइ, तोहइ कहइ भी हम कहे है, तू कहत हउ नहीं दइ दे। अरे हम का बतइबे करी। लियावा हम देखी चोख बा। आ के है वो, अम्मा पहिले ई बतावा। अरे उ बम्बई से फोन आवत है। बम्बई से फोन आवत है, बुढ़उआ ना करते, साल भर में ये फोन करी करियऊ, केकर धाय धाय जोते बाहेन। तोहार सब एक ढेर झगड़ा तकरार होत है, एक एक पीस ई लइ जा। तोहार सब एक ढेर झगड़ा तकरार होत है, एक एक पीस ई लइ जा। अपन जब जौने औजार निकाला तौने से, लेकिन हाँ, बराबर टक्कर वाला निकाला जाला। मजबूत बना। ए, तनी ट्राई के देखा इनके ऊपर आता। नाही पतोहू, ऐसे जिन कहा। हाँ, ऐसे। लागत थोड़ा बा। उ तो देखत रहे, मजबूत बा। चल बुढ़िया, अब हम घरे तोहे बताई। पूड़ी उड़ी छाने वाला लेबू? पूड़ी उड़ी निकाले वाला ला। एक काम करा, कुल बर्तन हमरे ऊपर रख दे, तोप दे हमें। तोप दे। ये देखा यार, कतौ देवथानी ओथानी जात हऊ, तो या देखा, छोट के पौनी बा, अपन रच के एहर ओहर कौर भूंज के अपन निकाल के चढ़ाई दे। अब अगर देखावे को तो देखौबे करी। अब अगर घरे बनवाई के बात ला। प्लेट ले ले, पूजा करे बिन, चढ़ावे बिन, और एक कलछुल लेके चला। रह जा तो चल। हे डब्बवा देखी नी। ई 450 खाओ। दादा, एक भाव बताया, 450। 50 कम दिहू तू, 5500 बेचे, तोहे 400 बतावत है। आई तनी दूरिये से बोला था, मोगल ना आता तू। अगर इतने दुनू जनी लड़त जात हू, ते कख यौ लइ ले। के हउआ अम्मा, कब तू नहीं बटे, उठावा पहले ता। जाए देते तो। नहीं उठावा, उठावा फोन। हाँ उठावा, स्पीकर पे करा। हाँ अब बोला। हेलो। हेलो, का हो डार्लिंग, कहाँ बाटू? कब तक फोन लगावत है, ना उठावत है? अरे राम रे राम, डार्लिंग, आज तक तोहार बेटवा हमें कबो डार्लिंग कहबे नाहीं करे। कवन हम नदिया गाड़ा रे? अरे बर्तन खरीदत रहे राजू तो और। ले, ले पसे काट देहिन है। तब तो कही कब ए, दुल्हन चिल्ला जिन, जौन ले खोल ले, हमरे दुकाने पे किचाइन जिन करे। आई तनी बोलाई देबा, सासे पतोह मैटर है, तू का कचकचात है यार? हलल्ला अगर दाल उल छौंकत होइते। छौंकब दाल नहीं है, छौंकब आज हम। चलत है बुढ़ऊ बताइब ना, आज ये ले चलते तोहे छौंकवाइब। नाही दुल्हन, जवन ले खोल ले, हला पैसा। अरे राम रे, पैसा दे के हमें बतावत है। अरे तो हमार दुल्हनिया बर्तन ले तब ले कि वैसे ही दे दे तोहे पैसा पहले? हाँ, पैसा लेबे, तीन तल्ला ये झुमका।